कहत रहन कि जाते बच्ची के लियाए लउते हो, बहिनी के। काहे, अभी केतना दिन भय गए? अभी दुइये महीना तो भय। कौन काम भाई, काव लियाए लाई? अब लड़के बच्चा होइ जाए दो, तब आई आराम से। नाही, जाओ ले आए लाओ, यहाँ रहिए ठीक बा, वहाँ परेशान होइ जइहें, यहीं लड़का बच्चा होइ जाए, उ ठीक बा। काहे से वहाँ काम धाम ज्यादा करे के पड़ी, मेहनत ज्यादा बा, सास ननद उनके तनका टेढ़ ही, तो के उनके भाई आगे पीछे हर चीज देखी, लड़के के करी, उनका केउ करी? ऐसे अच्छा हम अपने हाथे करब, हमें नीक लागी, महतारी हुई तो हमें कोनो दिक्कत नाही बा। अच्छा रुको, फोनवा कइके दमाद बाबू से पूछी, काव कहत बाटे। उनके महतारी बाप से तनिका एक दाईं आज्ञा लेवे के पड़ी ना, तब तो लाए पाइब कि ऐसे ले आई। नाही, हम कहत ही पूछ लियो, हम ई थोरो कहत बाटी अपने मने के ले आओ, पूछ लियो, पूछ के ले आओ, अगर पठाई दिए तो। काहे देवरानी के लड़का बा और बच्ची के बा, तो कम से कम दोनों के ही एक हाथे निपट जाई, सब है अपन निपटाए दी जाई। ठीक बा, हम बात की के तेस होत है, तेस बात की बताइत है। हम कुछ समझत है, इनका मन तनिको भर बाय नहीं कि बिटिया हमार आवे। अरे इनके भैया बाय ना, यही नाते इनका बिल्कुल मन नहीं बा। कहूँ इनके में कमी ना हो जाए, लेकिन हम अपनी बिटिया लाए करावे, इनका बात मानब थोरो। हमरे बच्चा का कुल भोज देनी है सब जने कि रहे दे हैं ढंग से। हमें पता बा कितना सास ननद उनके करे वाली बाटी। खाली सबका उहे चाही कि बस लड़के वह हुए, लड़के वह हुए, कहूँ बिटिया होई गए दादा तो जियब दुश्वार कर दे। हमें पता बा उनका सोच के, उनके बूढ़ा का। सच्चा अपने लगे राख ली, जौन हुई आगे पीछे देखा जाई बाद के बाद। का भे ललका, कुछ परेशान देखात बाटू का, कुछ तकलीफ बा? नाई जीजी, उहे इनसे कहत रहन कि बच्ची के लिया लौतिन, कहे उन्हों दिन अब टाइमिया नकचाई गए, 9 महीना लाग गए, तो अब ले अउतिन। और नाई तो पता चले कि बूढ़ा बूढ़ा उनके पठवे कि ना पठवे, पठाई देतिन तो ठीके रहा। नाई तो बतिया सही है कहत रहो, हमरो तो यह मना रहा, वहाँ अकेल रही बेचारी परेशान होई, और हमरे लोग सब जनी मिलके देख लीन जाए, अच्छे से ओकर बाल बच्चा होई जाए हंसी खुशी से। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल हुई कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अंगना में बोले ननदिया, कंगना हम लियाबई हो, भौजी तुहरा के भाई नंदलाल, कंगनवा हम लियाबई हो। भितरा से बोली भौजइया, ससुर सुनि लेहउ, बाबा देहु तुहु आपन बयलवा, कंगनवा नाही दियाबई हो। अंगना से बोली है ननदिया, कंगन बयल नाही लियाबई हो, भौजी लियाबै तो तुहरा कंगनवा भतीजवा खेलाइब हो। भितरा से बोली भौजइया, सुजियठ सुनि लेहउ, जेठा दई देता आपन तू घोड़वा, कंगनवा नाही दियाबई हो।